हाय लक्ष्मी, हाय लक्ष्मी, माय डार्लिंग। ए जी, आइ गया तू? बबुआ जी आइ गए। चला, अब नाश्ता तैयार बा, दू जने नाश्ता कइ लिया है। हाँ लक्ष्मी, लावा यार, भूख बहुत जोर लागी है। लावा जल्दी नाश्ता करी, वही लागे जाई ड्यूटी, देर होती है यार, नहीं के। जानती है लक्ष्मी, तू जगउबो ना करतू कि लावा तनिका हमें जगाए तो दी। अरे यार, नहीं के का जगाई ठंडी मा, हम सोचन सुआवा ता सुआवा, अब उठिन जाबा अपने टाइम पे, यही ता ना जगन। हम कहन फालतू का करे नींद खराब करी, सारा दिन ऐसे हरी हरी चलते बीत जात है। अच्छा चला ठीक बा, लाओ बाबूजी का नाश्ता दिया, हमहू क दिया, दू जने के दिया। हाँ लिया, हम दू जने का नाश्ता तैयार कर लिया, दू जने खाई लिया ही लागे। ए बाबूजी, खाए के देखा, हमरे आलू के पराठा और चटनी में स्वाद बा कि ना बढ़िया? आए बाबूजी। का दुलहिन, अब हम तुसे का बताई बच्चा, तू केतना नीक खाना बनावत हू। जानती है पतोहू, तोहरे हाथे के बनावा खाए के और तोहार दुई परानी के बनवारी बेटवा के तोहार दुई जने के प्यार मोहब्बत देख के, का जानी काहे पतोहू, तोरे बूढ़ा के बहुत याद आवत है हमरे। इतनी याद आवत पतोहू कि हम तुसे का बताई। एक समय रही पतोहू कि कहूँ से आइत तो तोहार बूढ़ा यस रही ही कि हमसे हंसिन के बोलती, चाहे जब बोलती हंसिन के बोलती, इतना प्यारा खाना बनावत रही ही। जैसे दुलहिन तू बनावत हो खाना, जैसे तो तोहार बूढ़ा बनावत नहीं खाना। खाए लिया तू उनके हाथे के बनावा तो तोहार जी भर जात है, यही जान लिया। यही से का जानी काहे पतोहू, तोरे सास का हम भूल ना पावत ही। साथे जिए मरे के कसम खाए रही, वह हमका छोड़ के पहले चली गई। ए बाबूजी, तू सासू माँ का याद ना करा करा बहुत ज्यादा। फालतू का करे तू सासू अम्मा का याद करत है? अब सासू अम्मा के याद भले करा, लेकिन तुहे मिली है थोड़ो ना। इतना दिन से याद करत है, तुहे मिली कहिया? हम सब यही ना तोरे साथे। तू काहे अपना का अकेल समझत है बाबूजी? हम ही, तोहार बेटवा बाय, सब केहू तो बाय तोरे साथे। आए बाबूजी, भले अम्मा ना आए ना, अब का करबा? अम्मा के जिंदगी तोरे साथे जितना दिन लिखी रही, उतना दिन रही। अब अम्मा और आगे ना रह पाई तो का करे, भगवान उनका पहले बुलाए लीन। अब बाबू, वैसे तो तू देखे में अबही तो बहुत हैंडसम देखात है बाबू। जानता है बाबूजी, अबही तू भले तोरे मुड़वा के बार पाक गबाए, लेकिन अबही ता गलवा वलवा ना बैठा बा बाबूजी। गलवा वलवा वैसे बढ़िया भाई, निक सा बा गल उक्का है सब। तोहार घर में ना मन लगते बाबूजी ना, तो चला जा करा चौराहे पे, आ चाय पी लिया करा, समोसा खा लिया करा, दू चार लौंडिया से नैन मटक्का कर लिया करा वहीं, तो वही लागे आवा करा। का हुआ भाई, तुका लौंडिया देखी है ना? अबही तो लौंडिया तोरे पर फिसल जइहे, पाई जइहे तो। ए बाबूजी, अबही तो कैसे कम बाट्या। हंस बोल बतला लिया करा, तो वही लागे आवा करा, वही तो टाइम पास हो जाए, दिल बहल जाए। जानता बाबूजी, फालतू बेफर्जी वाली बात ना याद करा करा। ए बाबू। अरे पतोहू, का मजाक करत हू बच्चा? जानती है पतोहू, ई बचपन से अपन शरीर एक्सरसाइज करके बढ़िया बनाए है, नहीं तो हमहू अब तक बुढ़वा देखाए लागित। अरे पतोहू, तोहार और बनवारी बेटा का खुशी देख के ना और हमार चेहरवा खिला खिला रहत है। या पतोहू, और जानती है पतोहू, ई हमार चेहरा, ई हमार शरीर जौन तोका हैंडसम लागत है, एकर कारण तू ही दुई जने यहाँ। या पतोहू। लेकिन ये बाबूजी, तोरे साथे हम चाहे जहाँ जाई, चाहे हाट जाई, चाहे बाजार जाई, मनई हमका का सोचत जानता है बाबूजी? हम तोहार बड़ा भाई होई, मनई ई सोचत है हमका, पता नहीं काहे का। उनका सबका लागत है ना, तू हमार छोट भाई हुआ, ये सब सोचत है हमका, तुमका हम का बताई। बड़ा भाई तुमका सोचे छोट भाई, हमका तबो लेके न्याय चलत है। अब हमका सब बड़ा भाई सोचत है, तुमका छोट भाई सोचत है। ए जी, जानता है, तू ऐसे हइये यहाँ। एमा दूसरे का गलती बा? एक तो टिड्ढा टिड्ढा बाटे, पातर पातर, आ गाल वाल एकदम चुचुके, बाबा पपीता, त मनई जाने काहे ना। बुढ़वा ऐसे देखाए लाग्या तू, बाबूजी से पुरनिया, आ बाबू देखता मोटा तगड़ा भाई, हट्टा कट्टा बाटे भाई। त बाबू समझे है ये सब है कि बाबू छोट भाई है, तू बड़ा है। नहीं तो बाबूजी का मैं सब 10 साल का लवंडा सोचा थे। बाबूजी तोरी ना हैया तो नहीं ना, जस तू बाटे। का बताई पतुआ, बेटवा के साथे बैठ के यही जान लिया 1 घंटा हमार जीवान होइ जात है। और हर एक समय हमें अपने मलकिन के बड़ी याद आवत है। उनके बिना ऐसे लागत है कि हमारा जीवन अधूरा अधूरा सा होइ गवा है। अब जहाँ हमार बेटवा ड्यूटी चला जाए, तहाँ हम अकेल पर जाबे। अब पतोहू से का हंसी बोली, हमरे शर्मियो लागत है। का बताई, का न बताई। अतरी देरी बेटवा बाय, अतरी देरी पतोहू से हंस लिया, बोल लिया, हंसी मस्करी हमार पतोहू हमसे कई लिया था। अरे कौशल्या, कौशल्या, तू कहाँ हमका छोड़ के चली गयू? हम अकेल होइ गए। तू हमसे वादा कहे रहू, साथे जिए मरे के कसम खाए रहू, आ तू हमका छोड़ के चली गयू कौशल्या। हम अकेल तोरे बिगर कैसे रही है कौशल्या? और जानती है कौशल्या, हम तो तुसे इतना प्यार करत रहेन, इतना प्यार करत रहेन कि हम तुसे का बताई कौशल्या। हम तो यह सोचे रहेन कौशल्या कि जैसे हम जवान ही तुसे इतना प्यार करत ही, इतना बढ़िया तोरे साथे रहत ही, उतना ये कौशल्या बुढ़ाई जाबे तब तुसे हम प्यार करब। मुला तू तो बीच रास्ता में हमका छोड़ के चली गई कौशल्या, हम कैसे रही तोरे बिना? अगर तुहें जाइन क रहा कौशल्या, तो तू का करे अकेला गयू? हमहू के लेहे चलतू, तो तोहार का बिगड़ जात कौशल्या? जहाँ रहवा जात, दो जने साथो साथ न रहवा जात, ये कौशल्या। अब तोरे बिना कौशल्या, ई कमरा फारिकात आय हमका, सूना सूना लागत आय, ये कौशल्या। अब तो लागत आय, तोरे बिना हमार जिंदगी एकदम अधूरी बा। दिन बीतत आय तो रात ना, रात बीतत आय तो दिन ना, ये कौशल्या। ही बाबूजी ना फालतू में रोए रोए के सासू माँ के याद में अपन तबीयत खराब करत हैं। अब हम का बताई, यही ताई बाबूजी का कौनो चीज के दुख ना होए दीत कि सासू माँ का याद ना करें, लेकिन बाबूजी तो हरदम सासू माँ का याद कई के रोवा करत है। अब हम का बताई, का ना बताई, इनकी ताई हम का करी कि सासू माँ का भुलाई जाए। कौनो कमी यही ताई महसूस ना होए दीत। नीक नीक बनाइत है, नीक नीक खवाइत है, टाइम टाइम से सब कुछ, कपड़ा आए, लत्ता आए, दवाई आए, दरमस आए, सब कुछ करीत है। लेकिन बाबूजी तो अम्मा का भुलाई के राजी नाई ना। हम का करी, का ना करी? जाई बाबूजी की ताई एक गिलास गरम गरम चाय बनाए लाई, तब आई वही लागे। हे बाबूजी, बाबूजी, तू तो जब देखा तब सासू माँ के याद में, उन्हीं के ख्वाबो ख्यालों में काहे का रोवा करत है बाबूजी? यस न रोवा ए बाबूजी। आ सासू माँ कहूँ गए बाटी बाबूजी? कहूँ गए नाई ना, वो हरदम अपने सबके साथे रहत ही। ए बाबूजी, अब अगर ऐसे रोवा करबो ना, तो ए बाबूजी, अम्मा के आत्मा का शांति कबो न मिले। जानता है बाबूजी कि तो तू रोवा ना करा बाबूजी, बस यह कहा, अम्मा के आत्मा का भगवान शांति दिए जहाँ बाटी अम्मा। ए बाबू, लिया, हम तोरी ताई बढ़िया प्योर दूध वाली अदरक डाल के चाय लाई यही बनाई के। लिया, पी लिया बाबूजी, रोवा ना ए बाबूजी। पी लिया बाबूजी, काहे का रोवत है? अच्छा चुप हो जा बाबूजी, तबे हम जाबे। ए दुलहिन, का करी, बहुत भुलावे के कोशिश करी, लेकिन तोरे सासू माँ के बड़ी याद आवत है हमें, वो हमें भुलावे नहीं करती, तो हम कैसे भुलाई? का जानी के घंटी मारत है, जाई देखी तो बाहर। ए बाबूजी, तू चाय पी लिया, जाई हम देखी बाहर के घंटी मारत है। अब्बे आवत है ए बाबूजी, तू रोया ना आए। ठीक है ये पतोहू, तू जा, हम चाय पी लिया भाई। बच्चा, तू जा। अरे नव्या, तू कैसे अचानक बच्ची? अरे नहीं नहीं, हम कौशल्या, तू कमाल करत हो दीदी। हम तोहार छोटी बहन नव्या होई, नव्या। अंत्या दीदी, बहुत दिन से तोका देखे ना रहन, यही से हम कहन चल वैसे दीदी से मुलाकात हो जाए, वैसे हमार टाइम पास हो जाए दीदी खिया। हमार स्कूल के तरफ से छुट्टी हो गई बा दीदी, तो हम कहन चली कुछ वक्त दीदी खिया न बिताई। अरे नव्या, तू बहुत अच्छा किहू बच्ची, हमरे लगे आइ गऊ। वैसे तोहार बड़ी याद आवत रही कहिए से। ले भले आइ गऊ नव्या, ओके बाद ना अब आई है तो कुछ दिन रहा हमरे घरे, तब फिर जाओ ए नव्या। वैसे तोहार जीजा ड्यूटी चला जात है ऑफिस, तो हम अकेल रही थी और ससुर जी अकेल रहत है, तुहू रहबू, तीन जने रहवा जे मुँह बलारा, बहुत बढ़िया रहे ए नव्या। ठीक है दीदी, तू जैसे चाहबू वैसे हम करबे। हम अब कुछ दिन यहीं रहबे दीदी, तोहरे कहे से। हाँ दीदी। ऐसे तो या जीजा, एक ठी बात कही, बुरा तो न मानबा जीजा? ए नाही साली जी, हम बुरा न मनबे, का कहा चाहती है बतावा? अरे जीजा, आपके पापा जी का तो हम 6 महीना पहले देखे रहे ने, तबो ऐसे देखात रहे। अब आज देखी त है जीजा, तो आज तो लागत है जैसे पूरा गाल वाल लाल टमाटर निकरा चला आवत है। 14 साल के बेटा है ना देखाए लागे तोरे पापा जी तो। आ तू जीजा जी, का चीज खात हो? तोहार तो गाल वाल चिचिक के नेनुआ हो जात बाय, पता नहीं कैसे। आय जीजा, तू तो अपने पापा जी के आगे उनका पापा देखाए लाग्या। अरे बिटिया, हमरे पतोहू के, जेकरे पतुआ होइहैं, उ दिन पर दिन जवान न होए त का बुढ़ाए? आय बिटिया, हमार पतोहू एतना प्यार करत ही बच्ची नव्या कि हम तुसे का बताई। तोहार दीदी, तोहार दीदी तो जान लिया कि जी जान लगाए के हमार सेवा करत ही हैं। ये नव्या बिटिया। ये ससुर जी, अब चिंता न होती है। हाँ नव्या, खाना खा, अब हँसी मस्करी होइ गै जौन होए के रही। ठीक है जीजा जी, खा खा, हमहू खाना खात हई। अरे ये कौशल्या, तुम्हें पता है हमार बहू कितनी अच्छी बाटी। पतोह ना पाए ही, साक्षात लक्ष्मी पाए ही। ये कौशल्या, बहुत अच्छी पतोह पाए ही। अगर आज तू जिंदा होतू ना, ये कौशल्या, ई घर ना रहता, ई स्वर्ग बन जाता, स्वर्ग। कौशल्या, एतना नीक लागत यही घरे मा कि हम तुसे का बताई कौशल्या। तोरे सास बहू के बीच मा इतना प्यार उमड़ जात, इतना प्यार उमड़ जात कि ये कौशल्या, देखे वाले कहते कि हाँ, ये सास पतोह ना ही, ये माई बिटिया यही। तोहार पतोह बहुत संस्कारी बा ये कौशल्या, साक्षात लक्ष्मी पाए अहा। कौशल्या, भले तू चली गऊ, लेकिन तोहार पतोह अबहीं तोहार इज्जत करत है ये कौशल्या। तू हमका छोड़ के चली गऊ, ई घर छोड़ के चली गऊ, अच्छा ना किहो कौशल्या। तोहार बड़ी याद सतावती है कौशल्या, ई घर हमें फार खात है कौशल्या। तुसे और हम का बताई, तोहार यतरी याद आवत कौशल्या कि रात भर हम तोरे याद मा सोइत ना, तोरे ख्वाबों मा, तोरे ख्यालों मा ऐसे हम डूबा रही थी। हमरे सारी सारी रात नींद ना आवत है कौशल्या तोरे बिना। और हम तोसे का बताई कौशल्या, अब हम लागत तोरे बिना हमार जियब दुश्वार बाटे। और हम तोसे का बताई। और जानती है कौशल्या, अगर हमें गलती से नींद लाग जात है, हमारी आँख लाग जात है, तो सपने में ये कौशल्या, पूरी रात तू हमें सपने में मिलत हू। और तुसे हम का बताई कौशल्या, सोवत जागत हर एक पल तुहार बड़ी याद आवत है। दीदी जी का ससुर जी, ये हमें लागत है कुछ ज्यादा अकेलापन महसूस करत है, यही से अपने मेहरारू का याद कइके बहुत रोवत है। तो हुए काहे न दुख, जब आपन हमसफर समय से पहले साथ छोड़ दिए, तो इंसान का दुख न हुए, ओकरे दिल पे पहाड़ न टूट पड़े। दीदी जी का, जीजा जी का तो कुछ देखाए नहीं पड़ते, वो तो अपने कमरा में दू जने गुलछर्रा उड़ावत हैं, ये बेचारे हियाँ अकेले आग में तड़पत हैं, रोवत हैं, बिलकत हैं। इनके दुख हमसे ना देखा देख जात बा। करी तो का करी हम? ऐसे अचानक इनके कमरा में जातो तो नाहीं बनते। ऐसे अच्छा हम जाते ही पहुँच जाबे। फालतू का करे के जाई? जा ए कौशल्या, तू तो भूल गऊ हमका। का तुहैं हमार याद ना आवत? हाँ कौशल्या, जवन तू हमका छोड़ के चली गयू, कबो ना हमका तू याद करतू, हम तो तुका दिन रात याद कइके रोवा करी थी। कहाँ गइलू गोरिया नयन जदुआ डार के, कहाँ गइलू गोरिया नयन जदुआ डार के। माई क लायन लहंगा, बहिन क लायन चुनरी, माई क लायन लहंगा, बहिन क लायन चुनरी, तुहई लायन सड़िया कमरिया म बाँध के, तुहई लायन सड़िया कमरिया म बाँध के, कहाँ गइलू गोरिया नयन जदुआ डार के, कहाँ गइलू गोरिया नयन जदुआ डार के। अरे वाह, आप तो गाना कितना सुंदर गावत है। आपका गाना तो हमरे दिल का छुअत है। इतना नीक गाना आप गावा जात है। हे भगवान, नब्बे टपक पानी का जानी कहाँ से। अरे आप गावे गावे, हमें कौनो दिक्कत नहीं ना। शर्म आवती है, हम जाते ही चली जाब। गावे आप गावे, लेकिन आपका गाना बड़ा प्यारा लागत बा हमें तो भाई, इतना प्यारा लागत बा कि हम का बताई तुमसे। तो ठीक बा, जब आप गइहैं ना हमरे सामने, तो हम जाते ही चली जाबे, कौनो बात नहीं बा। ई लड़की चली गई का? चला, बहुत अच्छा भा, इतना अच्छा खासा गाना गावत रहन, लेकिन का बताई, हटाओ, छोड़ा, अब ना गाउब, हाँ, नहीं तो। चली देखी पतोहू कुछ चाय नाश्ता बनाए हुए, तो वही लागे चली खाए पी ली। चाय नाश्ता के टाइम होइ गए बा, काहे से ना अब दतुइनु मंजन कइले है, चली चाय साय पी ली। अब का करी, वैसे तो याद हरदम सताए रहत है नहीं के, लेकिन कहाँ ले याद कइके उनके ताई हम रुआवा करबै। बिना जौन मनई कहत न खीस माने न पेट माने, ससुरा ई दुई चीज मनबै न करे त का करबै। दीदी, ये दीदी, आप तो टीवी देखती हैं, आप टीवी देखें, कुछ टाइम पास करें, हम जाई तोरे ससुर जी से किंचा बातचीत कर आई। वो बेचारे जानती है नव्या, तू चाहे जौन बोलबू, तोरी बात का बाबूजी एकदम बुरा न मनिहैं। ए नव्या, तू जा, जा बाबू के ले कुछ देरी बैठा, बोला, बतला, हंसी मस्करी हुए, टाइम पास होइ जाए बाबूजी के। नव्या, तू का तो अपनी बिटिया की नाई बाबूजी मानत है, मानत जानत है, तो अपनी बिटिया के नाई तोसे प्यार करत है। ए नव्या, जात हूँ। ठीक है दीदी, हम जात ही ससुर जी के कमरा मा। ससुरी लाइटियो का बहिने जाए के रहा, कहे लाओ तनिका देखी टीवी उवी, टाइम पास हुए, लेकिन लाइटिया चली गई, अब हम का करी? अरे नव्या बिटिया, तू अचानक कैसे हमरे कमरा में आई गई? ये नव्या बिटिया। ए जी, देखा, अब आप तू हमें बिटिया कहा बंद कर दिया, जान गया कि नहीं? देखा, जानता है ना, हमें घुमाए फिराए के कहब बहुत बेकार लागत है, और हमें पसंद है ना, हम ना घुमाए फिराए के कहबे करबे, जान गया कि नहीं? हमें जौन कहे के बा, सोच सोच कहबे। ऐसे हम आज कहत है कि हमें आज से बिटिया उटिया कहब बंद करा, हम तहार बिटिया न होई, जानता है? हम तू का बहुत पसंद करी थी, तुसे हम प्यार करी थी। ए जी, हम तुसे शादी करा चाहित है, जानता है? का तू हमसे शादी करबा? अरे नव्या, ये तू कवन बात करती है? अरे कुछ लाज शरम यहाँ नव्या तोहरे की नाय? बतावा, हम नहीं मान सकित है शादी का, हम तुसे शादी न करबे नव्या। अगर हम तुसे शादी कर लियब नव्या, तो तोहार बड़ी बहिन का सोचे? बतावा, तोहार बड़ी बहिन हमार पतोह होवाए, हम तुसे शादी करी, तू ओके सास बनबू? आय नव्या? ए जी, हमें सब मंजूर बा। हमार बहिन का सोची है, का नाई, ओका हमार बहिन जाने, हम ना जानित। कुल मिला के हम तुसे शादी करबे बस। तू हमें बहुत पसंद आहा, हम तुहसे बहुत प्यार करी थी, हम तुसे शादी करब जरूर से जरूर, जानता है? हे भगवान, ई कवन पागलपन आए तोहरे अंदर छाए लिहिस? ऐस बिल्कुल होए ना सकते। ए नव्या, तू हमसे कैसे शादी रचौबू? आय नव्या, हे भगवान, ई कवन हमरे ऊपर कवन पहाड़ टूट पड़ा? अब हम का करी? ठीक है, आज तो हम जात ही, सोच के हमें सुबह तक का बताए दे, हमसे शादी करे के हुए तो, ना करे के हुए तो, शादी तो तू ही से करबे, और नहीं तो कहूँ जाए के हम आत्महत्या कर लेबे, लेकिन हम जियब ना, और जियब तो तोरे साथे जियब, बस हम और कुछ ना जानित। हम जब से आई है तोहारी अलग सी फीलिंग्स देख के हमें बहुत खराब लागत है। हम तोरे साथे शादी करबे बस, हम और कुछ जानित ना। तोरे अंदर के दिल जौन बा, उ मेहरारू बिना बहुत तड़पता है, जानता है जी। ऐसे हम तुसे शादी कइके तोहार इच्छा पूरा पूर कइ देबे। हम आपन इच्छा पूर कर लेबे जी। हमार शादी होए तो तोहरन साथे होए, और केहू साथे होए ना सकती। हम जात ही अभी से, हमें सोच के सुबह तक का जवाब दे है के। हे भगवान, अब हम का करी? ई तो नव्या जौने हमें मुसीबत मा डाल दिही कि हम का बताई। ई तो हमरे कुछ समझ मा ना आवत बा कि हम का करी, हाँ करी कि ना करी। हमका कहीं सबेरे तक का सोच के बताया। पतोह के बारे में सोची कि नव्या के बारे में सोची? अब हम का करी? नव्या के बारे में सोची तो पतोह नाराज हुए, पतोह के बारे में सोची तो नव्या अपन जान दे रही है। हमार तो बड़ी भारी मुसीबत फाट परी हमरे ऊपर। अबही तक तो मेहररुआ के याद कइके रोवत रहन, अब तो नव्या हमरे जिंदगी में आगी और लगाए दिही। अब हम का करी? सुबेरे हम कवन जवाब देब नव्या का, कवन जवाब ना देबे? इनसे हम कहन सुबह तक का हमें जवाब बताए दे, लेकिन हमें जवाब ना बताई। ठीक है, ना बतावत है, हमहू जात ही आपन आत्महत्या कइ लेब यही पेड़े में आज लटक के। जाए, जैसे हमरे साथे बियाह न करिहे, वैसे अब्बे हमहू आज आपन जान दे देबे। सबेरे संझा के बता देहे रहन कि हमें सबेरे जवाब चाहिए और हमें कुछ नाहीं चाहिए। मुला समझ में ना आवे इनके कि कुछ समझ में आवा हुए। का जानी इनके का दिमाग में चलत बाटे, का करैया बाटे। जब से देखे ही पता नहीं काहे इनकी ताई हमरे दिल में इतना प्यार उमड़त बा कि हम का बताई। भले इनके मूड़े के बार पाक गवा, लेकिन हमें तो ऐसे लागत है जवानी अबही उनके वैसन बा जैसे पहिले रही। हमें नब्बे तो हियाँ आए के बैठी बाटी, हमार पतोहियो नाइन, का से इनसे बातचीत चलाई, का कहत ही नब्बे? ए नब्बे, नब्बे। ए जी, तू फुरे आई गया, का सोच के आवा बाटे हमरे लगे? हाँ जी, का तू हमरे साथे शादी करे के तैयार बाटे? हमरे साथे शादी करबा? अगर हमरे साथे शादी न करबा, तो हम जीते जी, चाहे देख ल्या, हम तो फुरे मरी जाबे। हम तुसे प्यार करी थी, तो सिर्फ तुसे प्यार करी थी, और हम कुछ नाहीं जानित। जानता है जी? हे नव्या, जब तू हमसे इतना प्यार करत हू, हमरे जीव का लाग गया कि तू हमसे शादी करा, तू हमसे शादी करा, तो चला, हम तुसे शादी करे के ताईं तैयार अही नव्या। चला, हमार बेटवा पतुआ तो अपने जान मा हमार तोहार शादी ना होए दइहें, तो ऐसे चला मंदिर मा हमहू तू शादी कइ लीन जाए नव्या। जानती है नव्या, शादी किहे के बाद मा हमें तुहें एक दूसरे का केहू अलग ना कइ सकत। ए नव्या, ऐसे इनके सबके ना जान मा चला हमहू तू शादी कइ लीन जाए। हाँ जी, तू हमका लइके मंदिर चला, चला हम तू शादी कइ लीन जाए मंदिर मा। ओके बाद दीदी और जीजू कुछ दिन तो हमसे तुसे गुस्सा रहबे करिहें। ओके बाद कुछ दिन के बाद हमसे तुसे फिर मनहंग होइ जइहें। केतना दिन गुस्सा होइ के चलिहें? हे जी, चला शादी कइ लीन जाए, आज के आज। अब एमा देर नाई करे के बा, जानता है? अरे लक्ष्मी, ए लक्ष्मी, कहाँ सबेरे सबेरे झार के बहिरियानी है यार तू? का करी जी, कुल घरे भरे में हियत डाले, ना कहूँ नब्बे देखाती है, ना बाबूजी देखात है। पता नहीं सबेरे सबेरे दुनो जने कहाँ चला गए। हमें लागत है बाबूजी चौराहे के वारी चला गए का। अबहीं ना चाय पिए हैं, ना नाश्ता किहे हैं बाबूजी। और नब्बे का जनी कहाँ चली गई, काहे खेते समाने चली गई, देखात नाई बाटी। अरे यार, जहाँ गा होइहें दू जने, अब्बे अउबे करिहें। अब चला हमें नाश्ता पानी दिया, कुछ कइली, अब्बे ड्यूटी जाए क देरी होए हमें, जानती है। लेकिन आज माने के परे, बहुत टॉप लागत है लक्ष्मी तू। जस हमार लक्ष्मी एहू ना, वैसे तू लक्ष्मी बाटू। कितनी खूबसूरत लागत है आज यार तू। ये मन कहत बा ड्यूटी न जाई आज, तुहें देखत रही पूरा दिन। अरे तू ऐसे हमका देखत रहबा, का करबो और? तोहार हरदम गंदी नजर हमरे ऊपर रहत है। ए, नहीं तो पता नहीं कौनी मॉडल अहा तू। अच्छा चला, नाश्ता पानी कर लिया, खाना वाना बन जाए ओका खा लिया, नहीं तो अब तो ड्यूटी जाए के देर हुई। आया फिर संझा के लंठाई के हा। जानिया, तू हरदम जब्बे हुए तब्बे वैसे बात करत है, जी सुने कहा, "हे दुने परानी काहे कैसे बोला थे?" अरे यार, का कोनो दूसरे से हम लंठाई करता ही? हंसी मस्करी तो अपने मेहरारू से करता ही। अपनी मेहरारू से न करी तो का दूसरे के मेहरारू जाई करे? तू हूँ बतायू। अच्छा चला हमें खाना दिया खाई। अच्छा ए लक्ष्मी, लक्ष्मी हो, हम खाना खा ली ता, आ तू जाए खाना खा लिया यार। इन्हन बीचे तू बहुत दुबराए जाती है लक्ष्मी। ए जी, तू खा लिया जा, अबहीं बाबूजी ना खाए, नब्बे बच्ची ना खाए बाटी। अब आवे तो सबही साथे खाबे आए, तोका देर होती है ड्यूटी का, और तू जा खाए वालिया। जानता है, हम खाना खा लेबे, तू परेशान ना हुआ करा हमरे बारे में। केतना मोटाई जाई खाए के, देखा ता ऐसे इतना मोट यही उठ बैठ ना पाईता है, तू तो और हमरे मोटाई के चक्कर में पता नहीं केतना परेशान बाटे। हम पतरावा चाहित है, और तू बतावत है कि मोटाई जा, मोटाई जा। नाही चला, हमार गोल मटोल मेहरारू हमें ज्यादा पसंद ही है। हम गोले मटोल चाही थी, जान गऊ कि ना? हमें गोल मटोल रहा बस तू, हमें दुबारी पतरी मेहरारू ना चाही। अरे लक्ष्मी, काहे हैरान यहाँ? ए जी, ए जी, देखता, देखता, हमार अखिया सपना तो ना देखत है जी। ई का कइ रहे बाबूजी, देखता? का कइ रहे बाबूजी, देखी तो। अरे बाबूजी, ये बाबूजी, ई का किहा बाबूजी तू? तोरे तनिका लाज शरम नाय बाय बाबूजी, ई तू शादी कइले हाँ? अरे जो तुका शादी न करे के रही तो तू हमसे बताए होत्या कि हमें मेहरारू चाही। तुका हमार सढ़ुआइनिन रही शादी करे का? हाँ बाबूजी, ई जौन तू गया शादी कइलाया, कम से कम तू बाबूजी नाय किहा तो अपनी उमरिया के तो लिहाज किहे होत्या। उ तोहरे बिटिया की नाय देखात है, जौन तू ओकरे साथे गयो शादी कइले हो। जा बाबूजी, तू तो मारे हमार इज्जत पानी सब मिट्टी मा मिलाए देहा। यस तोहरे लाज शरम नाई बाटे। खबरदार बनवारी जी, अब एको शब्द अपने पिताजी के बारे में कुछ कहो तो। ये तोहार पिताजी ना है, हमार पति है अब, समझा कि नाहीं? अब तोहार कोनो बोले का हक ना है ना अपने पिताजी पे इतने तेज से। जानता है बनवारी जी, अब हम तोहार महतारी हुई, अब हम अपने पति के खिलाफ एक एक शब्द हम सुन ना सकी, तेका समझ लेहा बनवारी जी। अरे नव्या, ऐसी उम्मीद तुहसे हमें नाहीं रही, जवन तू गयू मुँह करिया कराए के चली आई। ए नव्या, आज के बाद हम तुहसे कबो बात न करब। ए नव्या, आज से हमार तोहर कौनो नाता रिश्ता ना, सब खतम होइगा। यही पर से हमार तोहर नाता रिश्ता एकदम खतम नव्या, हम तुसे कब्बो न बोलब। ए लक्ष्मी, आज के बाद तू हमार बड़ी बहिन ना हो, हमार पतोह हो, समझियो? हम तोहार सासू हई, जौन हम कहब उहे करे के परे तुम्हें, एका जान लिहो। चलो जा, जाके हमरे दुइ जने का जल्दी से खाना बनाए के लावा, हमहू तोहार मदद कर दीता है, और नहीं बना हुए तो जा निकाल के लावा, हाथ गोड़ धोए के आईता है, समझू? भूख बहुत जोर लागी है। ए नव्या, इतना एहसान करे के जरूरत नहीं ना, अगर बना ना हुए ना तो हम खुद बना के खा लेबे, और तोहार गर्ज हुए तो जाके निकाल के खा लिया, समझू? हम तोहार नौकरानी ना होई कि हम तुम्हें बनाए के खवाउब। आज से हमार तोहार बहिन बहिन के नाता रिश्ता एकदम खतम, कौनो रिश्ता हम तुसे ना लगाउब। कुछ दिन बाद। ए दीदी, ए जीजा, इतना दिन होइगा तोरे ससुर जी के साथे जब से शादी किहे ही, तू दू जने हमसे नाय बोलत्या। ई शादी के रीजन का रहा? हे दीदी, एमा तोरे ससुर जी के गलती नाय ना, सब गलती हमार रही। हमही कहेन तोरे ससुर जी से, तबै शादी किहिन दीदी। और जानती है दीदी, जब हम पहली बार ये घर में आएन, तो एक रात अकेले ससुर जी का हम बहुत रोवत देखेन। जब वो रोवत रहे, तो उनका दुख हमसे ना देखा गा दीदी, तो हम ई कदम उठाएन, नहीं तो हम का करे कि ई कदम उठाए ससुर जी के साथे तोरे। जानती है दीदी, वो अपनी मेहरारू का याद कई के रात भर रोवा करत रहे। ए दीदी, उनका दुख हमसे एकदम ना देखा गा। यही ताई दीदी, हम इनसे शादी किहेन। तू तो दुई जने दीदी जीजू अपने कमरा में टाइम से सोए जात रहा और समय से सवेरे उठ जात रहा, लेकिन अपने ससुर जी के तू कबो ना ख्याल किहू कि हमरे ससुर जी पे का बीतत है। ए दीदी, जब हम उनका दुख ना हम देख पाएन, तब हम उनके साथे जबरदस्ती शादी किहेन। और जानती है दीदी जीजा, जब से हम शादी किहे ही, ससुर जी तोहार देखा कितना खुश रहत अपने जिंदगी में, अपने जीवन में। हमरे साथे कबो ना आवे रहते, हंस के जिंदगी जियत हैं, उनके जिंदगी में खुशी आई गए। वही खुशी लावे ताई हम उनके साथे शादी किहेन। और हमें कोनो मकसद ना रहे कि हम कोनो मकसद से शादी किहेन। जानती है दीदी? अरे साली जी, तू बहुत बढ़िया काम किहू। कम से कम यही बहाने बाबूजी अब रात भर रोइहें तो ना, शादी कइके तोरे साथे खुश तो बाटे बाबूजी। ए साली जी, तू बहुत अच्छा काम किहू। भले हम तो जानत रहेन कि तू बहुत गलत या, यही से इतना दिन होइगा हम तुझसे सबसे बोले ना, कब्बो ना बोलत रहेन, लेकिन आज तू बोलाऊ तबे बोलेन हम। लेकिन ए जी, अब जौन हुए के रहा होइन गवा, अब ये होनी का केहू टाल ना सकत। लेकिन जानता है जी, अपने छोट बहिन का हम अपन सास बनाए के बहुत खुश रही। हमरे ससुर जी के जिंदगी में हमार छोट बहिन खुशी लाए दीस, इससे ज्यादा और हमें खुशी ना चाहिए। जानती है नव्या, भले तोहार तरीका गलत रहा, लेकिन जौन तू किहू सही किहू ए नव्या, शादी कई के। लेकिन ए दीदी, तू जीजू आज हमसे खुशी होई के बोल देहा, ऐसे ज्यादा खुशी और हमें ना चाहिए। तू हमार दीदी अहू, तू हमार जीजू अहू, हम केहू के सास और केहू हमार पतोह बन के न रहे, हमहू तू बहिन बहिन बन के रहवा जे। ए दीदी, भले हम तोरे ससुर जी के साथे शादी कैले है, लेकिन तू हमार बड़ी बहिन हो, तो तू हमार बड़ी बहिन रहबू दीदी। हाँ तो भैया बहिनी हरो, ई हमार कहानी आप सबका कैसे लग, कमेंट करके जरूर बताओ जे। अगर हमार कहानी आप सबका पसंद आई हुए तो लाइक कर दे जाए, सब्सक्राइब कर दे दियो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए बहिनी भैया हरो। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।